बड़का जिज्जी। आओ, आओ ललका, बैठो, सुरताई लियो। खाना वाना बनायो जिज्जी? हाँ बहिनी, बनाएन बनाएन तो सत्यारे बैठी रहेन तो सोचेन कि गइबे करी, सत्यारे का करी। झिनकन के अम्मा आवत आवत रहीन, बैठ बैठ जात रहीन तो झिनकनवा रोक दीस, अउतै नाय बाटीन बेसाइत। और कहो बहिनी, अपने पड़ोसिन का हाल चाल? अरे हमारी जिज्जी, ना पूछो जिज्जी, ना पूछो उनका हाल चाल जिज्जी। आज सुबहिया नंद भौजाई से खूब कचाबूक लड़ाई भवा बाटे। अरे बहिनी, ई काहे हो? उनके भौजाई आइन ही का? अरे जिज्जी, कहे के नाई चाही। अरे भाई भौजाई आवे तो उनके खातिरदारी करे के चाही, तो तू उनसे बाजत हियो। अरे आग लागे सुलगे जाए बहिनी, यस भाई भौजाई पर। अरे बैठ जाओ ललका, काहे खड़ी हो, बैठ जाओ। अरे ना जाए दियो जिज्जी, जान लियो धान हमार पूरा साँड़ चरे लेत बाटे। रामदीन बप्पा हइये नाई है, वैसे लगे पेशी पा। अरे जिज्जी, आज बुढ़ऊ खेतवा ये दादा आए, उन्हें बोले लागे, कहिन कि कितो आग लगाई दियो, जरी जाए, कितो ठाड़ा वाड़ा लगाई दियो, तो कुछ बच जाए खाए पिए खातिर। हमारो वही हाल है बहिनी, धान पूरा पाकि गवा बाटे, और गोड़ रखो तो धसी जात बाटे। बताओ, करपी काट काट कहाँ रखे, तू ही बताओ बहिनी ललका। अरे बैठो ललका बहिनी, अब्बे जाई हो। का करी जिज्जी, यह साइत हमें बड़ा चिंता रहत है। ई केस पेशी हुए हो ललका, जो रामदीन बप्पा रोज करे जात हैं? अरे जिज्जी, का बताई, फर्जी वरासत कराई लिहिन ना, वही में घरौ धना गोड़े दियत बाटे, जे पाई ते कुल पइबे करी, और हमार तो घरौ धना बिलान चला जात बाटे जिज्जी। का बताई, यह साइत हमें इतना चिंता नाई है, बड़ा चिंता है। अरे बहिनी ललका, तोहरे घरा भरे मतिया मारी रही बहिनी, जब जानत हिउ कि वहै पाई, तब तू सब फालतू एन तो टांग अड़ाया बैठी बाटिउ। अरे मोटका जिज्जी, का बताई, जैसे हमरे चमेली बुआ रहिन, वैसे हमें सबका बझाए के चली गईन। हाँ? तुहसे बताए दिहन हमारी जिज्जी, लेकिन दादा केहू से सांस ना लिहो। अरे ललका, तू यहाँ बैठी पंचायत करत हियो, गइउ रहा खेतवा देखे? अरे चलो खाना पानी देबो कि बैठिन रहबो सिरिफ? जाई हमार जिज्जी, थका मांदा आए बाटे, जाई खाना पानी दे दी। जा बहिनी जा। ठीक है भैया, हमहू जाई बाटे, तहार काका आवत हुइहैं। और जो वीडियोवा निक लाग होई तो लाइक सब्सक्राइब कइके तब भी जायो। भैया चैनलवा सब्सक्राइब कइ देबो तो हमार दूसर को वीडियो आई तो देख लेबो।